जाती मार्केट। मार्केट? हाँ। त हमहू लिए चला फिर। हाँ, हमरो काम रहन, 2 किलो आलू लावे के रहन। ठीक है, रुक जा। हाँ, चला। ई है भौजी, ई तो मजे के तेले लागी जितना सामान न लेबू। हेलो। हाँ। अच्छा, कहते कौनी में कहते चबिये स्टार्ट होए। हे, तनी से पानी ले आवा तो। का भा? अरे, पानी ले आवा एक गिलास। पियास लागी है। का भा? अच्छा, रुक, हम आवत है। ले पियो जल्दी। ई पनियो तू पीला, जौन तू मांगत रहो, तू पीला। हमें पिए के होता तो हम एका ना पी लेती। मतलब कला करे आ, पानी लावे खो जाना है। अब इतना अच्छा से बैठ के खाते हैं, तू आज पानी मंगावत है। मतलब तू हमका एक गिलास पानी ना दे सकतू? खाते खात के उठौबत के जाए, मन नाय करते। मतलब खात के उठ ना सकतू हमरे बिना, हैं? इतना बिजी होइ गया है। हाँ, तब लाई है, तब पी ला। पी तो लेबे करब। खेत में बिस्कुट बा। नाहीं, तू रहे दे, एहसान ना करब हमका बिस्कुट दई के, समझू? खा लेला। एक दिन खवाए देबू, 10 दिन गिनबू, बिस्कुट देत रहे है, हमका कुछ लौटा नाहीं। 5 रुपये के बिस्कुट खवाए के 5000 का खर्चा करवाबू तू। हाँ, तो जब तू लावत होता तो हम कहबे ना, पकड़ा एका खा पहिले। हम ना खाब, हमका ये ठीक है, समझू कि नाहीं? अरे खा के पी ले ना, जाता नहीं। अब जल्दी से चला, हियाँ से निकरा। का करे क्या है? जौन कहे रहू, नाहीं तो हम बार बार जाब न, बता देते ही। अच्छा, हाँ, चला। हाँ, बताओ फिर, गाड़ी चलावे बिना सबसे पहले का करा जाए? पहले क्लच लेबे, फिर गियर लगाउब। हाँ। फिर क्लच धीरे धीरे छोड़ब, गाड़ी आगे जाए। अच्छा। हाँ। चबिया तोहरे पापा ही ऑन करे कि तोहरे अम्मी? हाँ, पहले चाबी ऑन कर ले। हाँ, तो पहले चाबी ऑन होए, ओकरे बाद स्टार्ट होए, ओकरे बाद क्लच दबाऊ, फिर गियर कै ठी लगाऊ? एक ही। हाँ, एक ही गियर लागे एक नंबर में, हाँ? आगे में जाए ऐसे। ठीक बा। हाँ, ऐसे एक नंबर गियर लागे, फिर धीरे धीरे क्लच छोड़बू। हाँ? हाँ। हाँ, समझ में आए ना? हाँ, समझ में आ गया हमका। हाँ, तो ई बतावा, मान ला तू गाड़ी चलावत रहबू, हैं? हाँ। सामने बुढ़वा आइ गया, एक ही छोट के गदेला आइ गया, तो सबसे पहले केका बचौबू तू? छोटके गदेलवा के। वो काहे बिना? काहे कि बुढ़वा अपन जिंदगी जी चुका बा, छोटका लड़के का भी जिए के है ना, तो पहले उही के बचाउब हम। तू एकदम पगली के पगली रहबू, न गाड़ी कबो सीखी न पबू, तू समझू कि नाहीं? का भा? हम कहती ब्रेक मार लेबू, देख दोनों न बच गए। अरे हाँ यार, भुलाई गिरे होगा। तू गाड़ी सीखबू ई सहूरे पे? हाँ, हम सीख लेबै। मारबू चार ठे रोज एक्सीडेंटे करे रहबू, मनइये खतम होइ जाएंगे 6 महीना में तोरे चलवाई पे तो। तू ऐसे जिन देखा, अबे हम भले भुलाए जाते, लेकिन चलावत टाइम का सब याद रहे। चला ठीक है, देखब हम। अब यहीं रुका तहीं से हम आवत है 2 नंबर कइ के। ठीक है, जा। और भौजी, का हाल है? ठीक है भैया। गाड़ी वाड़ी लइ जाती है का कतौ? हाँ, का करी, चलाए तो पड़े। गाड़ी चलाओ सहूर है? और? गेरो लगा लेबू? और का? अरे पागल है का यार? अरे लगावत ही तो रोज भैया गेर चार पाँच। तो का करी, उनका सहूरो वैसे है, बिना झाड़ू खाए उनका दिमाग ही ना खुलते। तो कहाँ चल दिया मौली है, चला फिर। जाती मार्केट। मार्केट? हाँ। तो मौली है, चला फिर। हाँ, हमरो काम रहन, 2 किलो आलू लावे के रहन। ठीक है, रुक जा। हाँ, चला। ई है भौजी, ई तो मजे के तेले लागी जितना सामान न लेबू। हेलो। हाँ। अच्छा, कहत है कौने में कहत हैं चबिये स्टार्ट होए? तोका इतना ना पता है, 2 मिनट रुकिन जा तू, चैन से हगऊ ना देतू तू हमका। अरे यार, भुलाई के, बताई दे। अरे आगे वहाँ ऐठे खोत है। अच्छा। हाँ। ठीक है। कहत है भौजी, ई एक काम करा, गेटवा खोल दे, हम सब दू चक्का चला जाब, का हो? हाँ, और का? अच्छा, रुका। हेलो। का बा रे? अरे, कहत ही कैसे गेटवा खुले? तोका का करे के है? अरे यार, बतौते काहे ना आई? दू जने आके बैठा हैं, उनका उतारे के है, सही है। रुक जा, हम आवत ही, दिमाग ना खराब कर, बता देत ही। अब चैन से अगर हगई दे, बता, नहीं दिमाग खराब होए तो हम वैसे चला अउबे वहीं। अच्छा, ठीक है, आवा। हाँ, फोन रखा। तोका गेटो खोले ना आवत, चाबी बंद करे ना आवत। अरे भैया, भुलाई जात ही। अरे तो गड़िया कैसे चला ले तू भौजी तू? चलाए आवत है, लेकिन भुलाई जात ही, का करी? अरे भैया, तू ड्राइवर हो का बहू बतावत यार? अरे बस 2 मिनट रुका, हम अब्बे चलावत ही। अरे 2 मिनट छोड़ा, 2 मिनट चक्कर बदला के तो गाड़ी घसोड़ दे, हमको जब उतारा कैसे हो? तू कहत ही भौजी, तू खाना खाबा लाली लगाओ भुला गया तू। नाही, ओका काहे भुलाबे? तो कैसे ड्राइवरिया भुलाई गऊ? कचवा खोल दे, कचवा से उतारिए। अरे यार भैया, भुलाई जात ही, का करी? अरे खोल दे। ए साहब, ई वाला गेटवा, ई वाला। बाहर निकलो तीनों लोग। हाँ। बाहर निकलो। चलो उधर आओ। साहेब, आपका बहुत बहुत धन्यवाद, आप आइके हमका बचाइ लिहेन। अबे साले, हम तुमको बचाए कि इस लड़की को बचाए? नहीं साहब, हमका सब बचाया। अबे साले, ये बताओ, एक लड़की अकेले गाड़ी में, तुम दो लोग थे, क्या कर रहे थे वहाँ पे? अरे साहब, भौजी यहीं हमार मार्केट जात रही ना, तो मैं बैठ ली। अरे झूठ बोल रहे, झूठ बोल रहे हो। ना है साहब, झूठ ना बोलते जी। हैं? ब्लैक गाड़ी, कांच में ब्लैक फिल्म, हैं? सुनसान एरिया, तुम दोनों यहाँ क्या कर रहे थे? हमें जवाब चाहिए, जल्दी बताओ। अरे सर जी, आप गलत समझता, हम जात रहे। साले छेड़छाड़ कर रहा था यहाँ पे, हैं? अरे नाई साहब, माई मंगा रहे, 2 किलो आलू लावे, बाजार जात रहे। तो भौजी कहीं हम जात ही, हाँ। एक काम करो, तुहू सब बैठ ले, तुहे बैठे है का हो? हाँ, इनका गेरो लगावे हम कुछ नहीं जानते, पहले चलो, तीनों लोग चलो थाने, चलो। अरे सर जी, ऐसे कौन बात नहीं है। तो कैसी बात है, हैं? सीखत रहे, इनका सब लिया जात रहे। अच्छा, तुम गाड़ी सीख रही थी यहाँ पे? हाँ, जाई हमरे पति से पूछ ला। का बा साहेब? ये कहाँ से पैदा हो गया है? अरे, आवत है। हमार पति ये है। कौन ये? हाँ। ये तुम्हारा पति है? हाँ। क्यों भाई, ऐसे ही छोड़ देते हो अपनी पत्नी को, हैं? ये दोनों साले क्या कर रहे थे पता है? छेड़छाड़ कर रहे थे अंदर। अरे हाँ यार भैया, गाड़ी अरे ना, ऐसा है, ऐसा कुछ ना करते भैया हम सब। तो उन्हन के ऊपर इतना विश्वास करी थे यार, तू सब यार हमारे मेहरारू साथे। अरे यार, चार चक्का अपना बैठे हुए, बैठे अच्छा, ये बताओ, इनको पहचानते हो? हाँ साहब, हमारे परिवार के हैं। तब तो फिर कोई बात ही नहीं है, नहीं तो अब इनको ले जाते थाने, मारते बीसों लठ। का करते रहो तू सब? अरे कुछ ना करत रहे यार। अरे यार, हमारे भौजी से पूछ ले, कुछ ना करत रहे। हाँ, हम जौन तोरे लगे फोनवा के पूछत रहे, ऐसे लिया ही जात रहे बाजारे। हाथ बता ना पाऊ हो। मान लो ये तुम्हारी पत्नी झूठ बोल रही हो तो? नहीं सर, झूठ नहीं बोलते, सही बोलते ही। तोरे ऊपर कौनो भरोसा ना है साहब, ये नहीं गाँव भर में नहीं है यहाँ। हाँ, तो गांव में सबसे सुंदर है ना, तो इनकी थाने में जरूरत है। तो साहेब, आपे काम बनावत है। ए, ए, साले, कौन सा काम? इधर आओ, कौन सा काम है? अरे साहेब, एक एक काम मतलब कि थाने में झाड़ू पोछा लगाओ। हाँ। पूछी। साहब कतहूँ नहीं, साहब आप जाएं। हाँ, ये गाड़ी तुम्हारी है? जी साहब। ये पहले ये बताओ, कांच पे काहे को ब्लैक फिल्म चढ़वाए हो? हैं? काहे चढ़वाए हो? साहब, जीरो नंबर है। जीरो नंबर है। जी साहब। ये तो वहाँ से देख लिए, नहीं तो पता नहीं क्या हो जाता अभी। और ऐसे छोड़ देते हो इन हमारो लड़के के साथ। नहीं साहब, सब सीधा है लोग। हाँ, सीधे हो तुम। देख लेना, आइंदा गलती नहीं होनी चाहिए। गाड़ी यहाँ से हटाओ, तुरंत हटाओ। जी साहब, आई बतावा, जब अबे गाड़ी सीखे ना आया है तू, तो इनका सबके कहाँ घुमावे जात रहो हो? ऐसे अपने आप ही आके बैठ गए हैं। तो तू सब एकदम पगले है का? अरे यार भैया, हम सोचे भौजी चलावत ना, भौजी के साथे जाब तो रास्ता कट गए का हो? हाँ। तू रास्ता काटे जाता है। अरे तो हम कहे आलू लावे का है, उस पे जाए, दू जने जाए, तब भौजी रही कहीं बढ़िया एसी खवा ले जाए, ये सोचे रहे हम सब। तब वो इनका चलावत देखे हुआ है? अब यार सीटिया बैठी रही, हम सब सोचे चला लेती का हो? हाँ। सुना पहले, तू भले सब सीबे तंग ना चले, पर हम चलाई लेती, बस भुलाई जाती। तो बड़ी बेकार बीमारी है। ठीक है, तू सब जात जा, ये फालतू जान समझ आयक ना। चलते भाई। आ तू बिना ढंग से जाने के केउ बैठावा ना करा, नाहीं तो ऐसे फंस जाबू, सही हो जाऊ। चलाई लेते, लेकिन सबसे जिन बतावा करो, ना चलाई पाते। बहुत चला लेत हू, देखा तो इतनी देर सिखावत रहे हैं। वहाँ हगबो पर ले कह दे, जा बैठा, नहीं, एहुन जा बैठा तू, हम चलाउब गाड़ी।